ओ यार सत्या। हाँ। यहाँ आवा। का है, बोला? अरे यार, दुइये दिन रहि गे बिट्टी के बरही। हाँ। नेवतवा देवाई सबके? सबके तो देहे फोन के, सब तो फोन उठाए। हाँ। लेकिन जौन वही दिन रिश्तेदार आए रहेन, हाँ, हाँ, पिछले महीने वो जौन आ गए, हाँ। उनके वाइफ के इतना फोन करत है, इतना फोन करत है, लेकिन एको दाय ना उठावत है, न मैसेज सीन करत जात है, ये देख ले, न फोन उठावत है, कुछ ना। रुका, हम लगाई। हाँ, तू लगाई देखा। हाँ, रुका, हम अपने नंबर से लगाई थी। हाँ, तू अपने नंबर से लगा। रुका देखी, लगाई अपने नंबर से, के जान हमरे नंबर से उठाऊं। घंटी जात तो बा। जाता? हाँ, लेकिन उठावत नाहीं है। ए भगवान हो, सीताराम से चश्मा साफ कर लीजिए। केकर फोन आई गए हो, देखी तो। अरे मोरी माई रे। या देख, आ गया रिश्तेदार के फोन। एक महीना बहन आए बा, तब से फोने फोन धुन दे रहा, काट देब हम, उठाउब न करब। अब कर। रुको। एक महीना पैसा देहे ना आइ भा, फोने फोन लगावे चालू कर दिए हन। फिर कई देहन फोनवा, फिर काटब। चली भैया, हम अपन काम करी। हे तहा भलंगा भला, ये धुन दे हन फोने फोन। रहा तहा ब्लैक लिस्ट में डाल देत है फोनवा काट के हमरा। पैसा का दे दे हन, हमें जीव बिवाई दे हन, ऐसा रिश्तेदार हम देखबै नहीं किया जौन बा है भैया। अब करे फोन तो पता चले, अपने फोनवा ही लगे तोहार, अब ना हम उठौबे करब, ना तोहे पैसवा ही देब हाली। जाने? देखू, तीन दाएं कह चुके, और अब बिजी बतावत बाटे। एकर मतलब, हाँ, और का? ब्लॉक में डाल दें। इनका लागत होए कि पैसा मांगे बिना हम सबे फोन लगावत है, जाने? सबकर उहे। सबको वही हाल बा। चला जाए गया, इनके घरे जाए के पड़े हम, जानू। तू एक काम करा, हम जात ही, ऐसे मुच्छर दुबे खिया होत, और अगर जइहे तो उनहू के लिया जा साथ में। हाँ। उनकर बड़ा मित्र है ना, हाँ। इनहू देख लिए रच के। उनकर सखा कैसे हाँ, है। उनहू के लिया लिए, उसे उनके घरे जाम नेवता दे, हाँ। फिर उनका हम बताई थे, ठीक बा? जात अच्छे से मनई बनाई का है। ठीक बा, हम ये सब बहुत मीठ मीठ बात है। अच्छा, हम शर्ट पहन ले जात ही और इसके घर देख लियो, ठीक बा? हम आवत ही। ठीक। चलो, ठीक बा। सुरती बने खाई दी, फिर चली के हरौ। अरे भैया, दुए मारा। अरे भैया, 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 भैया। और बतावा? और सब ठीक भैया, का हाल चाल बा सब? हाल कुल ठीक बा भैया। अपने छोटकी बिटिया के बरही फाने है। अच्छा, अच्छा, अच्छा। और रामायण के प्रोग्राम रहा। हाँ। तो वही हम कहे आपके निमंत्रण दे, दुइये दिन बचा बाटे और टाइम पे आई जात जाता तो घरे के काम धंधा रहा, जौन कुछ मतलब पूजा पाठ के थोड़ा आप सब बड़ा बड़को है बताउते तो हो ही जात है। नहीं तो हाँ, विचार सही बा। हाँ। कि न्योता हकारी सबको दे दे है। सबके भैया दई के होई गया। अब जान लगी दो चार रिश्तेदार हैं, आप जानते ही है कि रुपया पैसा लेके अपन व्यवहार खराब कर दे, उनके घरे न जाए के पड़े। का करबा, बाकी फोने सबके कही दे बाटी। अरे मैं संगी दुबे जी। अरे तोरे संगी दुबे जी काउ बताई। हाँ। अब भाई पिछले महीना हमसे 10,000 रुपया लग गए और पता ना का उनके होई इतना, जबकि उनका हाथ गोड़ जोड़ के नहीं भेजे रहे, से वो पैसा लग गए, फोन ही ना उठावत हैं, फोन लगावत लगावत थक गए, मैसेज केहे बाटी, उनका मैसेज अभी तक सीन ना के हैं। अब वही बतावा कि वो काल सोच के फोन ना उठावत हैं, जबकि वो पैसा लेत तो उनका हाथ गोड़ खुद जोड़े रहे भैया कि पैसा दिहे और चाहे जिन दिहे, व्यवहार जिन खत्म किहे, रिश्ता नाता जिन खत्म किहे। ऐसा हो सकत है कि वो घरे ना हो, उनका केहू लड़किया छोटवा खेलत हो, दबाई देत हो, यहो हो सकत है ना। अरे भैया, हमार मेहरारू फोन के, हाँ। वो हमार मालन मेहरारू फोनवा देखे होते। बात तो सही है। उनके घरे और नंबर फोन किया, बताओ कौन नंबर फोन ना उठाते कर, मतलब समझता है? हो, ऐसन तो बेचारू नाहीं हैं, नो, बहुत नाहीं राजा हैं। अरे बहुत राजा हैं ना, यही नाते तो कहे कि आप चला हमरे साथे। मैं चलब। चला हमरे साथे। बात बता है, चलब। और चला आपो देख ला कि जौन कहा था कि ये यहाँ देख ला नात रिश्तेदारन के, कैसे इनके सब ऊपर भरोसा किया जाए। भाई, जब तोहार जैसन आदमी है दुनिया में, सब तोहसे अच्छा आदमी हमें केहू मिला ना बा, लेकिन तोहार जब फोन ना उठावत हन, तो एकर मतलब कुछ कमी बा, तब चलब, तू संगे देखब। चला, चला, हाँ, चला। ई आगे चला। हाँ, चला, हाँ, चला, आओ। चला। आओ। चला, देख लिया जाए। चला, आओ। ए, लाइक कइ दे है। या देखा। अरे, कहत रहा लड़किया मोबाइल ले, बैठ के रील चलावत है। इतना फोन केहे तोहका राजू रिश्तेदार, तू एक फोन ना उठावा, हम केहे हमार मेहरारू के, और फोन लास्ट ब्लैकलिस्ट में डाल दिया तू। अरे भैया, पैसवा ना होई पाए रहा, यही बिना जवन बा। अरे राजू, पैसवा का ऐसे तैसे तेल ले, हम पैसवा बिना ना तोरे ले फोन लगावत रहे। हमरे बिटिया के बरही पड़ा बाटे, ओका बिना हम फोन लगावत रहे, न्योता दे बिना, पूछा ये दुबे जी से। कब राजू, तो इतना राजू ऐसा आदमी हो गया है? तोका हम हाथ गोड़ जोड़ के तोका भेजे रहे कि महाराज पैसवा दिया चाहे जिन दिया, कम से कम व्यवहारवा रिश्तवा नातवा बनाए रहे। और तू राजू फोन ना उठावत है। अरे हम सोचा वही पैसवा बिना फोन करत है भाई। जा राजू, दिमाग खराब है तोहार, शर्म ना लागत, बतावा। हमसे काहे लागे, हम विश्वास ही नहीं किया। अरे यार दुबे भैया, पैसवा के बंदोबस्त ना हो पाए, यही बिना। बात ही ना राजू, पैसा कौनो बात ही ना, तोसी का कहत हई हम कि पैसा हम मांगते ही ना रहे। तोरे पैसा जब होए तब दिहे, और पैसों की बात तू करता है, पैसों जब तोहे जौने दिन अकाउंट में तोरे डाले भैया ने, वही दिन हम संतोष कर ले रहे पैसों। ना, ना, समझे? पैसवा दे दे, हर साल घबराया जिन भैया, दे दे रिश्तेदार, नाराज जिन हो मोर भैया। जैसे ही अगले महीना में हो जाए ना, वैसे दे दे भाई। ये अगला महीना केहू आवत ना, और दो चार रिश्तेदार लग गए हैं, उनकर से अगला महीना आज 4 साल हो जाते रह गए। कहाँ आए अगला महीना? अगला महीना केहू आवत ना, जाना भैया, देख ले भैया, तू कहत रहा क्यों ना लड़कियां रील चलावत हुए, तोरे साक्षात सामने है। आज का बताओ भैया, कैसे के दूसरे के ऊपर भरोसा करा? ऐसे नाता रिश्ता कुल खत्म हो जाता है। कई रिश्तेदार बचा है, दो चार जने बाटा, कम से कम भैया प्रेम व्यवहार से नाता रिश्ता जोगाए रह जाता है। जौन कुछ बा कुल खत्म कर दिया यही में। चल। ये रील ना चलात रहे, फेसबुक पर कोनो बढ़िया बढ़िया फोटो देखत रहे। अरे भैया, तू फोटो देखा, पिक्चर देखा, उसी हमें ना फोनवा तू उठाई लेता महाराज। फोन उठावे चाहे ना। अरे कहाँ से उठाई, ये पैसा के बंदोबस्त। अरे ना हर वक्त रिश्तेदारी में पैसा ना देखा जात, मान रिश्तेदारी कोनो समस्या हो, एक मिनट, सहयोग करी। दुबे महाराज, ये बतावा, रुपया बड़ा बा तोरे नजर में कि रिश्ता बड़ा बा? रिश्ता भैया, रिश्ता। तो रिश्ता बड़ा बाटे, मान ला हमें कोनो इमरजेंसी होवे, हम तोहे फोन करत होई, तू पैसा के नाते फोन ना उठाए ना, और रिश्तवा समझे होता, फोनवा उठाउता कि ना उठाउता? ना, हम सोचता हो इसका वो पैसे में मांगे। भैया कतो बुरे फंसा हो के जान। ना, हमें लगा वो पैसे में बिना बार बार फोन करता है। अरे जा राजू, रहे जा। बतावा कि वही हाल बा, हाथ जोड़े विनती कहे तोसी रोए गिड़गिड़ाए, भैया रिश्ता जिन खत्म किया, फोन हमार ब्लैक, तू कहे कि हम सब रिश्तेदारन के नाते जैसन नाई बाटी, हम ऐसन ना करब, लास्ट में तू वही किया। अब का करी बतावा? अच्छा भैया, एक काम करा, हमें माफ कर दे, हम गलती हो गई, हम सोचा वही पैसे बिना डेरा गए जाने, पैसे बिना बार बार फोन करते, बैठा चाय पानी करत जा, तब फिर जा, जा। बैठा भैया, तू बैठा, बैठा। बैठा, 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 बैठा। पहले तू नहीं, आओ, तू भाई। हम बैठ जाते हैं यार। नात रिश्तेदार आए हैं, बढ़िया जौन बा, गजरे पेलुआ। यही चाहे, स्वयं नात रिश्तेदार बना रहा है। अच्छा, चाय पिए जाए, शरबत बनवाई दी। भैया, तू सादा पानी और गिलास पियाई देबे, तो कौनो दिक्कत ना है, बाकी आपके जवन होए, तवन करवाई दे और जल्दी रच के कही दे। अच्छा। काहे से घरे बड़ा काम में 2 दिन रह के बाद। हाँ। अच्छा। और आप सब बड़ा बड़को आया, ही नाते हम सोचे रहे टाइम पे आई के कुछ पूजा पाठ जौन कुछ हो ओकरे बारे में बतावा, काहे से भाई हमहू देखा शहर में रही तो हमहू इतना ज्यादा जानकारी नहीं, नहीं, आऊ, आऊ, टाइम से आऊ, भरोसे फाने हैं। टाइम से आ गया भैया, गलती हो गई जौन बात, हम सोचा वही पैसे वक्त मारी थोड़ा शर्मिंदा भए। नहीं, नहीं, वो सब टेंशन नहीं दे। भैया, तोसी आप सब पहले कह रहे, अब कहत है कि हाथ जोड़त ही, रिश्ता बचाई ले। आजकल के जमाने में ऐसे के केकर कामे आवत बा। बराबर। कतौ नात रिश्ता व्यवहार केहू के रह जात बा। बराबर। यही बतावा, 4 रुपया नोट के चक्कर में कौन कीमत बताओ, पैसा आज केहू बा, कल नाई में। बराबर। कल हो इसका तू हमसे अमीर हो, तुमसे जरूरत पड़े हमें कब? नहीं, नहीं, आओ भैया, अच्छा, चल दे, हम आऊ, आऊ, आऊ। बिल्कुल भैया, अब आपसे ये उम्मीद करी थी, तो आप ऐसे न करिए, हाँ, और टाइम पे आ जाए। ठीक है भैया, ठीक है। हाँ, वो दुबे भैया संग ही आओ। हाँ, तो आ जाए, कोई संग ही। दुबे भैया बाइकिए चलाई हुए। हाँ, बाइकिए। तो हम चलते हैं। हाँ, हाँ। हे महाराज, आप हाथ जोड़ते ही नंबरवा ब्लैक लिस्ट में नहीं, नहीं, कुछ ना करो। अब नाश्ता रख के चबुआ कुछ बनवाए रहे। अरे, बिल्कुल खाए पिए की व्यवस्था चाहिए, तो भैया आवत रहे। ठीक। चलो, अच्छा। चलिए। जय श्री राम। जय, मस्त रहा राजा, भैया, जा। अरे, नात रिश्तेदार बढ़िया है नो, रच के पैसवा ना पाए रहे, नहीं बिना चिल्लात रहन, जौन भाई जानो। देखा, जहाँ रसा पियावत, तहाँ ठंडा ही जान की।